रिसियाने में कोई नहीं शान, खिचड़िया खा लो बना। रिसियाने में कोई नहीं शान, खिचड़िया खा लो बना। ओ रिसियाने में कोई नहीं शान, खिचड़िया खा लो बना, खिचड़िया खा लो बना। पापा के देने से कुछ नहीं होगा, पापा के देने से कुछ नहीं होगा, वो तुझे देंगे सदा भगवान, खिचड़िया खा लो बना। वो तुझे देंगे सदा भगवान, खिचड़िया खा लो बना। वो तुझे देंगे सदा भगवान, खिचड़िया खा लो बना। रिसियाने में कोई नहीं शान, खिचड़िया खा लो बना। शोभा चौधरी बहिनी कहिन ना, "जीजी आप मेरा नाम नहीं लेती हैं।" तो शोभा चौधरी बहिनी, वीडियो देखे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब करे रहे। अरे बहिनी, का हाथ ना जौन जौन कमेंट आवत जात है, अपन धीरे धीरे करके अपन नाव पुकारत जाइत है और नहीं टिया में मिल पावत, त कौनो बात नहीं रहत बहिनी। बाकी सबका, हमरे जितनी यूट्यूब फैमिली है, सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। ऐसा कुछ न सोचा करो आप लोग, सबका नाम बारी बारी से लई लीन जात है। कबो जौने नाम में यहाँ नाव लीन जात, वह वीडियो आप लोग शायद न देख पावत हो, न देखत हो, ऐसो हो सकत नहीं। हम ज्यादातर सारे व्यूअर का नाव लई लेत है। हमरी कौनो बहिनी आही, एक जनी कमेंट करिन है, का नाव रहा उनका, नाव तो ध्यान नहीं आवत है। वो बहिनी हमरी लिखिन है कि हमारी मम्मी आपका गाना रोज सीखती हैं, तो मम्मी जी को आप बोल देना कि सीखा करें। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी, गाना सुने के लिए, सीखे के लिए, वीडियो देखे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो बहिनी, भैया, अरे मम्मी जी, जतने जने सबका हुआ भाई जंगल जलेबी खा जावे। अबहिन ताजी ताजी तूर के लायन, हमका तो बहुत एक चियाँ जौन ही नीकी लगती, उजरी उजरी खोवा का नहीं जौन हो। आ हमका जंगल जलेबी बहुत पसंद है, बाकी जैका जैका जलेबी खाली पसंद हुआ, वैका हलवाई के दुकान पर जाए पड़ी। लेकिन जौन जंगल वाली जलेबी है, वही खाए खातिर पेड़न पर यहाँ जाए के पड़ी। आ टूट टूट लाओ बहिनी, कांटा बहुत हुआ जंगल जलेबी। बड़कई भौजी, देखे बहिनी, अब चारिन दिन नहीं भई ठाढ़ी भई आए। अरे बड़कई भौजी, हम रुकबे ना, आन ना अम्मा के हाल न का हाल लिए, आन ना ऐसी बजारे हरचंदपुर है तो हम कहन लाव अम्मा के हाल ले आई जाए। हालन का आई है अम्मा के, हालन का आई तो फोन से हाल नहीं मिलती तुमका। ए छोटकई भौजी, तुम तो बोले ना, ज्यादा टिकिर टिकिर करे के जरूरत नहीं ना। अम्मा का बताओ, अम्मा कहाँ है? हम आए ना अम्मा से मिले अपनी। अम्मा कह दिया है तो तुरंत ही लग्गेन चली जाबे। हम हालन कान हाल लइके चली जाबे। देखो हमरे झोला में साग सब्जी अबे लइके आन खरीद के जाइत अपने घरे। हम कहन लाओ 2 मिनट ऐसी हाल वाल लई लई चल तो फिर जाई। अरे तो बच्ची, चंपा चमेली बच्ची, अरे यही तो तुम्हार सास तुमका पंचन का मारत है, गरियावत है। जौन उलरी उलरी ऐसी ठाड़ी होत है जब देखो जब। यही खातिर मनई कहत कि दूरिन बियाह करे के चाही, नेरे ना करे के चाही। यही खातिर कहा जात बहिनी, बहिनी बिटियन का बियाह दूरी करे के चाही, नेरे ना करे के चाही। हाँ बहिनी, नेरे करो, आई ऐसी साग सब्जी आलू बंडा ली, ऐसी चली आई नैहरे उलरी के। दूरी करे जत्ती बहिनी बिटिया है, सब सुन लिए कान खोल के। सब अपनी अपनी महतारिन से कह दिए, अम्मा बापा से कि दूरी दूरी बियाह करा करा, नेरे ना करा करा। नेरे हुए में यही तना हुआ, आलू लिए, बंडा लिए, खड़ी भई है हालन का। अरे हाले चाल लिए का बहिनी तो फोन से लई लियो, बस 4 दिन भई इनका पठावे। आ जबरियन पठाए आन है पंचे बुलेटवा से बैठाए बैठाए। अब आई आज फिर खड़ी भई आए। अब देखो कै महीना में जाती, इनका कौनो भरोसा, 6 महीने से पहले नहीं जाती, चली अउती तो। अरे हम 6 महीना रुका खातिर नहीं आन भौजी, घबराओ ना। ओ झूठे है का यहाँ ना कही के बैग उतार के लियो, धर दियो, ऐसी बैठ जाओ, पानी पत्ता दे दिए। आई हियाँ की लड़ाओ लड़ाओ शुरू। बेकारे आए रहे दीदी, हम कही तरह ना जाओ घरे, ना जा, कौनो इज्जतिया नहीं न हुआ। नाही चलो, नाही अम्मा के हालन का चलो। हियाँ देखे बढ़िया अच्छा स्वागत सम्मान करी रही। हाँ तो आओ, काको बोलावा रहे बच्ची, जाओ लौटी जाओ, अम्मा नहीं तुम्हारी। अरे मोरे बच्चा, चंपा चमेली आई का? ला बच्चा, बैग वैग उतार दिया, नीकी तरह रही ससुरिया में, यहाँ सास वास ठीक है सब कहू। देख्या बहिनी, बुढ़िया रंग बदलिन दिहिस। अब 4 दिन पहिले छोड़ के आई, अब आज मोह बच्चा मोह पुतावा लगावे लागे। का भवा बच्चा, काहे क रोआवे लागियो? देख लिया अम्मा, 1 घंटा से आए खड़ीन भौजइवा तीनी लड़ती हैं, यह नहीं कहिन कि उतार दियो बैग, पानी पत्ता पियो बैठो, वही लड़ा लड़ा लगाए जब से नहीं रहियो। हाथी नंदन के बिटिया लोले लाल की नानी होरी भतार काटा तीनों की तीनों खवाई दे तू का हमारी बिटियन का? कौन अधिकार है तुम्हारा पंचन का बोले का? हमारी बिटिया अतने दिन बाद यही पानी पत्ता का ना पूछा का ना बैठावे उठावे का यहाँ, आ वही मैया आ 1 घंटा से खड़ी हैं बिचारिन कइहाँ बेग लिहे लादे खड़ी, घामे मइहाँ चली आए रही। या नहीं कि लावे सरबत अरबत बनाए के दिया है, हमरी बिटियन का पियावे है। अपना तो भतार काटो तीनों के तीनों जंगल जलेबी खाए में बैठी, जंगल जलेबी। हमरी बिटिया आई घामे छारे तो अइसना खड़ी जब से। यहाँ तुम्हार मैया बापा सिखाइन होइहैं कि आवे तुम्हारी नंद तो पानी पत्ता का ना पूछे। बस कर अम्मा, बस कर, हमरे मैया बाप तो चढ़े ना, समझ गई। बैठे पानी पत्ता पूछे, पूछे का, का पिए खाए अपन घर इनके आए, इनका को पकारिया। देखा तू अम्मा, तुम्हारी आगे कहबी का जवाब दीही नी, मने हम अपने आप आए ना तब पानी निखार के लाई तब पी। हमें झोंटा पकड़ पकड़ तीनों जन का अस पटकबे, अस पटकबे कि तुम्हारी नानी की नानी की नानी याद आ जइहैं। हाँ? चलो बैठो बच्चा तुम पंचे, देखो अब हम बर्फी अरफी लइके आई तो पानी पत्ता पियो, उतारो बैग वैग धरो। अरे मोरी माई रे, आहा, अरे मोरी माई रे। ना रो बच्चा, ना रो, ना रो, रहो 5-6 महीना रह लिहो हियाँ, हियाँ रहो 5-6 महीना, तुमका कोऊ कहे वाला नहीं कुछ, अपनी मन मर्जी का जय दिन चाहो जय दिन रहो, अपना पहिरो ओढ़ो खाओ पियो। देखे बहिनी भैया बाबू लोग, अभी आई हैं त ना उबइहैं हमका पंचन का परेशान कर लेते, यह न खावे, वह न खावे, यह बनाओ, वह बनाओ। अब 6 महीना का बूढ़ा परमिशन दइ दिहिन, ई तो यह भतार काटी दोनों के दोनों चाहतिन रही कि बूढ़ा कहि दिए हियाँ, जय दिन मन हुआ जय दिन रहो। यही तो बिटिवा इनकी बिगाड़ी है बहिनी। हाँ? रहा दियो, अब जाके जरूरत नहीं, 5-6 महीना रहा हियाँ। जही पाहुन आइ जइहैं, जही दिल्ली से लौटि के, तब फिर जायो पाहुन के साथे, लरिकवन कइहाँ लै आओ। अब बैठा सौताई लियो, आ नहीं तो काल्हि कहू के बाई का भेज दियाबे, नहीं बनवारी का भेज दियाबे। टकलुआ हुनका लै अइहैं, हियाँ रहा अपन, हियाँ खाओ पियो रहो आराम से। देखिया बहिनी, काम तो बनिगा, यह तो हम सुनै चाहित रहन अम्मा के मुँह से कि कहि दे हियाँ जय दिन मन हुए 5-6 महीना दिन रहो। अब काम बनिगा, भौजइवन का हिम्मत नहीं कहे का।